जल्दी से, ट्रेन आवे के टाइम होइ गई बाटे। हाँ, नहीं तो दूसर के चढ़ जाए तो एकरे बट्टा ना होई। आजकल वैसे भीड़ चलत बाटे, फटाक से जाए थे बेच के आए थे। अरे चने जोर गरम खाए वे मजेदार बाबू, चने जोर गरम। मेरा चना बना है आला, इसमें डाला गरम मसाला, चने जोर गरम। अरे बाप रे, हम हियाँ काहे गावत हई? हियाँ अगर ये गाउब ना, गाँव वाले जान जाएंगे कि चना बेचा था। सीधा चुपचाप चली ट्रेन में घुस जाई। अरे कल्लू बेटवा, कहाँ जाता है? का बा बड़के पापा, का बा? अरे हम कहत हई आज जिन जा, आज बिरादरी आवे वाला हन। बिरादरी आवे वाला हन तो अउते ना, हमसे का मतलब है इरादर बिरादर से? हाँ, बिरादरी के नाम पे और गुस्सा आवत है, जाति के नाम पे हमको बहुत गुस्सा आवत है, समझे कि नहीं? अरे हमार कहे के मतलब है तोर देखवार आवे वाला हन। सीधा सीधा बात करा ना। चल फटाफट ई पलरा, डेलरी, झउआ, टोकरी फटाफट रख दे अंदर और तैयार होइ जा बढ़िया से नहाए धोए के एकदम। हाँ, केहू पता ना चले कि तै चना उना बेचत है, हम उनका सब संभाल लेबै। झूठ का बोले यहाँ? झूठ इहे बोले है कि लड़िका सरकारी नौकरी करत है। कहियो रेलवाई देबा हमका झूठ बोल बोल, कैसे बोला है का? हम कहा लड़िका रेलवे विभाग में नौकरी करत है, फूड सप्लाई करत है। करवाई देबा। चल चल घरे चल, तैयार होइ एकदम, कुर्सी उर्सी लगाई दे। ए चल घरे, हम देखत है केहू के गाड़ी मिले बढ़िया पल्सर अपाची उपाची एक आध दो ठुनु, दो तीन ठुनी कुर्सी और दो तीन ठो भैंस होए तो लइए दुआरे बांध दे, ताकि उनका लोग के मालूम पड़े कि एकदम बढ़िया खानदान बढ़िया बाटे। हाँ, सुन, मोबाइलवा से बढ़िया बढ़िया नाश्ता उस्ता ऑर्डर कर दे, फटाफट आ जाए। इतना बढ़िया दुनिया के खियाई थी, वाह भाई लूटी थी, बढ़िया चना है हमारा, चना ही खियाई दे। यही चना देबा ना तो पता चल जाई कि इनके घरे चना बना था, बिकात है। तै चल घरे, हम आवत ही। ठीक बा। अरे यार, ये कहियो मरवाई देही। बढ़िया इतना धंधा पानी पे जात रहे, हाँ? फुल के ना से तैन नहीं होई पावत बाटे, औरो कहूँ जुगाड़ लगाई भैया। का बताई, इतना जगह जाल फेंके रहे, कहूँ फंसा नहीं मुर्गा। बतावा, सबके चाही सरकारी दमाद, सबै घूमत हैं, हाँ? अरे अपन तगड़ा, अपन दमऊ देखे चाहे कि अब हम दान दहेज दे में बिल्कुल पीछे हटब ना। सरकारी दमाद हेरत ही, अब एक जगह मिला बाटे, चलत ही देखी थे, बात पक्की होइ जाए तो ठीक बा, नहीं इहो साल गवा। का बताई, घरे में से देखी थी तो रोआ पिटना लगा रहा था, बिटिया सियान होइ गई बाटे। अरे केहू बा भैया? हाँ, हाँ, काहे चिल्लात हा भैया, के है तू? अरे भैया, हम हंडिया से आवत ही। आए, हंडिया से? कहाँ जाबे? अरे भैया, हमका निरहू और एक जने और नाम का बताए रहन उनके भाई के, उनके खिया जाए के बाटे। हम लड़िका देखे जात ही। कहूँ राम खिलावन त ना है? हाँ, हाँ भैया, हमार नाम राम खिलावन और हंडिया से हम आवत ही। भैया जय राम। जय राम भैया, जय राम। आपका परिचय? परिचय कहा था भैया, एकदम सही जगह बैठा है। साइकिल यहीं खड़ी रहे दे, आवा चला कुर्सी पे बैठा, आवा आवा। भैया हमका अकेले बैठोगा का कुर्सिया पे? नहीं नहीं, बैठा बैठा, हम साइकिलिया तहीं बगल कइ देई, छाहरे कइ देई, नहीं घामे में भैया टायर फायर दगे आजकल। हाँ, आवत ही। मनई तो बढ़िया देखात है, बस लड़िका देख लेई बस, और का। कहे तो हैं सरकारी नौकरी करा था, अब बस ओकर पूरा ब्यौरा ले लेई, बस घरे फोन कइ देई, एनहू के बुलाए लेई, लड़की उड़की देख के बस फटाफट चट मायन पट बियाह तैयार कइ देई। नहीं तो आजकल तो पे मोय भवा रहत हिन। जान जही केहू कि सरकारी लड़िका बा, तो कहत ही पड़ोसी या रिश्तेदार केहू चीन्ही ना हमका, हमसे ज्यादा दान दहेज पे तय कइ लेही मामला, हम रह जाब ऐसे, इतने साल से लगा ही। अरे कहाँ गया हो भैया? आवत है, आवत है, घबरा जिन भैया। का भैया तू दिनवा में डेरात हा? अरे डेरात नहीं भैया, वो पहली बार आई है ना, तो कुछ असमंजस लगत बा। और बतावा हाल चाल? सब बढ़िया बा भैया, बस लड़िका बुलावा। अरे भैया लड़िका आवत बा, तब से पानी दाना करा। देखा तोहे बरे रसगुल्ला लिया है, बहुत बढ़िया बा, हाँ, हमरे चौराहे का मशहूर। ले दुई पीस। अरे खात है भैया, खात है, काहे बरे? अरे एक ठो नहीं, पूरा पूरा उठावा, पूरा उठावा। हाँ, मजा आवत बा ना? हाँ हाँ भैया, बढ़िया बा, लइकवा के बुलावा। अरे कल्लू, अरे भैया के लिया तनी और नाश्ता पानी लिया। खा भैया खा, पानी पिया। भैया आप कह रहे हैं लड़का सरकारी नौकरी करत है, हाँ? हाँ हाँ भैया, बिल्कुल सरकारी नौकरी करत है। सरकारी नौकरी में कौन सा विभाग में बा? हैं? अरे यार, ये तो खोद खोद पूछत बा, लगत बहुत चला फिरा मनई बा। हाँ भैया, वो रेलवे विभाग में बा। अच्छा। अरे कल्लू, आओ बेटवा। बस बस, यहीं रख दे। देख ले भैया, यह लड़का है, बहुत सुंदर बा, पढ़ाई लिखाई में तेज बाटे, समझ ले, हर चीज में काम धाम करते ही बाटे, तोहका बताइन दिया है। अरे बेटवा, का नाम है तोहार? अबे नउवे लेके तो इतना बार चिल्लात हन, तबो नहीं सुनाई परत बाटे। बहिरा हा का कि काने में खूँटा डाया हा? अरे भैया बनवारी, ई लइका कैसे बतुआत बा? अरे कुछ नाहीं, कुछ नाहीं। अरे घामे में गा रहन, ड्यूटिया से आए, खेतवा कइती गा रहन, घाम लग गवा। मार मनई परेशान करे रहन के ड्यूटी से आए, नाश्ता करवाओ, पार्टी दे, ई दे, ऊ दे, दारू पियावा, गांजा पियावा, भांग पियावा, तो दारू गांजा भांग से परे बा ई लइका। एक मारे गुस्सा है, झगड़ा झंझट होइ गया, वही गुस्सा में बा, बस और कुछ नाहीं भैया। लड़िका बढ़िया बा एकदम, पक्के पानी के बा। अच्छा, तो तोहसे पूछी अब कि लड़िका से? पूछा, पूछा, जौन पूछे क होई। भैया, का करत हो? भैया, बताओ तो, रेलवे विभाग में ड्यूटी करत है। रेलवे विभाग में कौन पोस्ट पे? अरे भैया, ए, चाय ठंडा जात बा, हैं, बिस्कुट नमकीन खा, चापा चापा एकदम तोरे रहा। कल्लू बेटवा, समोसा ले आओ भैया के लिए। अरे यार, इनसे जब भी पोस्ट के बारे में बात है, बतिये घुमाइ देता है, कुछ समझ में नहीं आवत बाटे। अब इनका हम सोझे सोझ पूछ लेई, तब खाबे पियब, नहीं एक खाब पियब ना। हाँ, जौन होए क्लियर होए, गोली लागे चाहे छर्रा, बात कहब खर्रा खर्रा। बिटिया के सवाल है, जिंदगी बितावे के बाटे। ए भैया, बताए नहीं कि लइकवा कौन पोस्ट पे काम करत है? अरे भैया, रेलवे विभाग में बा। तुहू यार, बातचीत होते रहे, पहले चाह पिया, नमकीन खा बढ़िया। नहीं भैया, बात खान पियन तो होते रही, लेकिन पहले बताई दे, लइकवा पोस्ट पे कौन बा? अरे कल्लू भैया, कल्लू बेटवा, अरे समोसा ले आओ भैया के लिए। ले भैया, ए, ई चाह वाह नमकीन ले जा, आ, ई समोसा रख दे। आ कौनो देखा और आइटम बनवाओ फटाफट भैया बरे, भैया के सेवा में कमी ना हो पावे। हाँ भैया, ले समोसा खा। समोसा बढ़िया बना भैया। अरे बाबू, का बोला थी, सूजी, सूजी से डाउनलोड करवाए हैं। अरे भैया, ओका स्विगी कहा थिन और जोमेटो कहा थिन। का है ना भैया, अचानक में आ गए हो तो व्यवस्था टाइट नहीं कर पाए। बाकी अगर आवे के संदेशा दिहे होते ना, सारा घर ही व्यवस्था करवा दी। आ अब घरे के बनावा के खात है, बढ़िया स्वादिष्ट बा, बढ़िया बना भैया। हाँ भैया, हाँ। अब लड़कवा ऑर्डर कर दिया था, सब ऑनलाइन सब आई जात है आजकल। नाश्ता एकदम बढ़िया। ले, ले, तोरा, तोरा, खा, खा, बढ़िया, बढ़िया। अरे भैया, बतायो नहीं कि लइकवा रेलवे विभाग में कौन पोस्ट पे काम करत है? हैं? कुछ समझ नहीं पाए। अरे भैया, हमार कहे के मतलब है, लड़िकवा कौन पोस्ट पे बा, ओकर पोस्ट का हुआ है? अरे यार, ई लगत बा मानी न का इसे, हाँ? पोस्ट का बताई, पोस्ट पे का यार? भैया, वो फूड सप्लायर है। हाँ, फूड सप्लायर है? अरे भैया, रेलवे विभाग में ऐसा कौनो पोस्ट है ही नहीं बा हमरे जानकारी के हिसाब से। हमार फुफ्फा रहन, अब हमार बहनोई बाटेन, सब है ही यहाँ। ऐसा कौनो बात होतई तो होबे करतई, हाँ, जानकारी होतई। अब कौनो भैया हाल ताल में कौनो भर्तियो नहीं निकली है, तो कैसे होई गवा लड़का? कौनो एक्सीडेंटल भवा है का भैया? नहीं, नहीं भैया, एक्सीडेंटल नहीं, नवा भर्ती है। तबो तो भैया बताई दे कौन पोस्ट पे है। भैया देखा, लड़की की जिंदगी के सवाल है, हम ऐसे बियाह शादी ना करबे। भैया बताई दो, खान पीन होते रहे, अब हम कुछ काम ना, अब हम क्लियर पूछ पताल लेब तबई। भैया ऐसा है ना, लड़कवा रेलवे विभाग में बा, तो रेल में जैसे केहू जात रहा था ट्रेन में, भूख लागत है, प्यास लागत है, तो ओका खाए पिए के सामान देत है। जैसे 20 रुपया के चना दिहे, पैसा लिहे, पानी दिहे, पैसा लिहे, तो लोगन के समाज सेवा करत है, पैसा कमात है। भाई का मतलब है? अरे भैया, लइकवा ट्रेन में, ट्रेन जब आवत जात है, मनई सफर करत हिन, भूख ऊख लागत है, तो ओका सप्लाई करत है, फूड सप्लाई। जैसे चना, वेफर, पानी, लिमका सिमका, यह सब फलाना डिम्पा। अरे यार, कब से हमका तू चूतिया बनाए रखा है, हाँ? सीधा सीधा बता नहीं सकता कि तोहार लड़का ट्रेन में चना बेचा था, चना मसाला बना था, हाँ? फूड सप्लायर, फूड सप्लायर, कब से पूछा था ही? तू हमका चूतिया समझ रखे है, बौराहा बनावता है, हाँ? हमार कईयो रिश्तेदार हैं रेलवे विभाग में, हमका सारी जानकारी बा। अरे भैया, बैठा बैठा दाना पानी करा। अरे भैया, चना बेचे कोनो गलत काम थोड़ी आए। अरे भैया, ओकर धंधा है, धंधा। हाँ, रेलवे विभाग में ओकर कार्ड बना है, कार्ड लटका रहा था, समझा कि नहीं? आईसीटीसीआर से परमिशन बा ओकर। या कुछ भी होई, चना बेचे वाले के साथे हम अपन लड़के के बियाह ना करबाई, हम जात ही। अरे यार, तोहका पैसा कमाए वाला लड़का चाहिए बा, और का सरकारी विभाग में? अब सरकारी विभाग में बा, वो रेलवे डिपार्टमेंट में। काहे बिगड़ा जाता है? हम आई ना। तोहसे नहीं लड़का से बियाह करे के बा अपने बिटिया के, समझा? अब हमका सरकारी नौकरी वाला दामाद चाही, एकदम परमानेंट नहीं, संविदा उम्विदा पे नहीं, समझा कि नहीं? हाँ, साइकिल ले आवा दा, हम चली। ए हे हे, आई यहाँ साइकिली से, आ दामाद हेरत हा सरकारी नौकरी वाला। वाह, दामाद हेरबा सरकारी नौकरी वाला, बाद में कहबा कि दहेज मांगत है। वाह। यार, तो हम दहेज देबे तैयार ही ना, जितना लागी हम देबई। तोहका तो भाई 112 नंबर बुलाए, दहेज प्रथा के केस में हम अंदर करवाई देबे। का जाना था तू? तोहरे जैसा लोगन की वजह से दहेज प्रथा बंद नहीं हो पावत बाटे, दहेज के बढ़ावा होत बाटे, समझा? लड़की हो के लड़का हेरबा सरकारी नौकरी वाला, दहेज देबा, तोहरे जैसा लोगन के रहे के कौनो अधिकार नहीं बाटे। ए, का नाम है तोहार? हाँ, नाम है बनवारी और हम ही सब पे भारी। भारी है तो हुई तारे दबाई जा। हियाँ ज्ञान न पेला, समझा कि नाहीं? का बा बड़के पापा, रिश्तवा पक्का होइ गया? पक्का नहीं, घंटा होइ गया। इतना नाश्ता पानी व्यर्थ होइ गया। तू कैसे? ओका चाही नौकरी वाला, सरकारी नौकरी वाला दामाद चाही। तो बताए तो रहो कि रेलवे विभाग में फूड सेफ्टी डिपार्टमेंट में बा। ए यार, ओका खुल के बतावे के पड़ा। ओकरे घरे और रिश्तेदारी वाले रेलवे विभाग में नौकरी करत हैं, पूरा जानकारी बा ओका सारे के। हाँ, खोद खोद पूछत रहन कौन पोस्ट पे बा, कौन पोस्ट पे बा, तो बतावे के पड़ा कि फूड सप्लाई करत है चलती हुई ट्रेन में। वो समझ गवा कि चना में बेचत है, बस भड़क गवा, चला गवा वो। और कौनो नौकरी नहीं बताइ सकत रहे, और कौनो काम धंधा? हाँ, इतना फेंकब जरूरी बा? अब अगली बार आए तो तू जिन बात करे, हम बात करबै। इतना फेंक दे तो मनई लपेटी नहीं पउते, का बतावे।